गाँव देहात क एक मेहरारू अपने मर्दे से कहत बा, "हे, सुनत है हो छोटकू के पापा, एक बात कही सुनबो?" तो कहिन, "हाँ, कहो।" कहिन, "हमरे कुछु काने में पहिने वाला नाहीं ना, एक ठो काने में आके लाए देतेउ, टूट गवा बाय।" तहुलिक तो उनके मर्द एकदम भड़क उठी। "का रे, अबही 6 महीना नाहीं भा तोरे काने के ताईं लइके आए रहेन, पायल लाए रहेन, का होई ग रे? का कइ डारिस?" कहत हैं, "जब देखो तब तू तो हमका घुड़ुकते रहत हो, कब लाए के देहे रहे, उ टूट नाहीं गा, 6 महीना होई गवा।" कहिन, "हमरे पास पैसा नाहीं ना, हमरे इतना कमाही नाहीं ना।" तो कहते, "भगवती काटू हो, तोरे कमाही में आग लाग रहत है, बरा रहत है, जैसे हम कौनो चीज लावे कहबे तो तोहरे कमाही में आग लाग जाई, और दूसर केहू अब मांग लिए तो तोहरे निकर आवत है बड़ी जल्दी, और लेकिन हम जो कुछ लावे कह दियब तो तोहार कमाही बर जात है।" तो भैया, अगर वीडियो पसंद आवे तो एक ठी लाइक, कमेंट एंड शेयर करो और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो।